या मोरी बहिनी, यक्का भतार काटिन आज नाही सुनती हैं। मटकी का तान देहे रहेन, उठा के लाइके खपड़िया पर लाद लेहे रहेन। ऐसे कढ़ैया हमार टूट गई बा, यक्का भतार काटिन कहिया के लाव मीज दी। मीजिहैं ना, ना ललकिन मीजे ना दखिनाहिन, आ मोटकी तो बरी नहीं है। उ तो ऐसे हमका गरियावत है आज सुबेरा वैसे। न जानी केतना गरियाइस होई। अब बहिनी का करी, वैसे भतार काटिन करबै भाई। ये कहे न का जनी तो भला रुक जातू, ना जातू सब जनी मेलवा। और सब का सब जनी चली गई, उच्छिन होई गई। ऐसे जान पड़त रहा जाती हुआ बॉम्बे के मेला देखै। तैयार है, बैग टांग ली कांधे कांधे पर, चली गई तीन जनी डन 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 ले। मोटका ना जौनी है, उन्हें तो परका ले बाटी सब जनी का। उन्हें लइके गई ही अगुवानी, अगोहर भगवती भई रही। भतार काटा से कहेन, हमहू के ले चलू मेलवा, चले लागू तब। अब वो अपना चली गई, बला ली दूसरे गोइया संघाती। बस, हमका का करे लइए, हम तो ऐसे जनम के दुश्मन आहियन कहे। हमका लाइन ना गई, अपना अकेला चली गई ही। तो का करी बहिनी? मुलाई मोटकी जैसे 50 कुंटल के बा भतार काटी। एका तो उठान उठावत उठावत हमार करेहिया टूट गए। हम तो कहन उठा के पटक दी, दाई मारी पटक के। लेकिन एका भतार काटी तो खाए खाए पता भसीड़ भई बा। एका उठाइन न मिले। मर जाए तो न जानी कै कुंटल रहे ही। एका उठवैया महंग परी है। लागत आज इसी से खोदा के धरवाइन के परे एका कहूँ गड्ढा सड्ढा में। मोटकी भतार काटी न जानी के तरे मोटानी है खाए के। अरे अम्मा गोड़ धरी और भले रहो अम्मा। का बात है, आज बहुत दुखी लागत है, कुछ पिरात उरात बा का अम्मा? अरे चटकीला बहिनी, जिया बना नीके रहा, खुशी से रहा बहिनी। बैठा तनिका खटिया बैठा तो बताई का भवा, आज बहुत बीमार है बहिनी, पिरात है सारी दहिया, चार पाता टूट गए बाय। अरे बहिनी का बताई, का बताई, का ना बताई, बतवाइन काबिल ना है ना। अब बताओ जहाँ गएन मार करे जीते ना, तो हुआँ बतावे काबिल कहाँ रह गएन। मोटकी के बहिनी कहेन आज उठा के पटक देबे, वो कहा तो आज हम सुधार देबे, लेकिन सुधारे के का बहिनी, उठा के ताने के तान लेना कसम। अल्लाह के बहिनी फाट परेन, उता मोटकी हमरे ऊपर परी, ओकरे नीचवा जर जाए हम परेन, हमार करिया देखतिया चटकीला बहिनी, टूट के सूझी ना होतिया। यक्का भतार काटी नहीं कहीं लाओ बूढ़ा के करहिया में दवाइया लगा दी, तेलवा लगा के जसार दी, नीक होई तो जाए करहिया बुढ़ियावा का। अरे नहीं ना, भले खराब है लेकिन मरे जे हम तो काम। अरे अम्मा, कवन मेर बड़की जिज्जी तोका लथियरी कि तोहार करिहे टूट गए? आ कहत या हम लथियरन, आ फिर कहत या बड़की जिज्जी तुहे लथियरी। ई कवन बात या अम्मा, मेरे समझ में कुछ आवत आवत नहीं ना। अरे ना जीतू का करे पतोहन से लागत हो? अब बुढ़ाए गए तो पतोहन से लड़ाई चलबू, तो उठा के पटक दे छितराइन जाबू एक आध दिन। ऐसे लड़बू तो जान गए कि ना बूढ़ा, मुड़क बार पग्गा, लड़ा बिना दुबरानी है। अच्छा, चटकीलिया भतार काटी नहीं के। वही मटके के गुण गावत है लइके 24 घंटा। आ का करी? का करी ना मारी लतियाई उनका? आ नहीं जीतन तो सब जनी हंसी के बाटू तू हमार सब जनी। आ जीती होई तो पटक दी छतरा जाती होई ठाई। हमार बिटिया ना रहे सुकर मनाओ। नहीं मारी तो हइये, अकेल पाके चाहे जौन करे। मोटका ना भैंसिया लदी रही, आ ललका ना दखिना भतार काटा मजा लियत रही दू जनी। तनी कुकुर पतोहा बाटी हमार, आ यहू आई बाटी भतार काटा मजा लिए। जा बूढ़ा, जा बूढ़ा, गजब या पतोहन के हाथे मार खाए गयू। तोरे शरम ना लागत है। देखतिया हस रे ललकी, देखतिया हस चटकीलिया से कैसे बुढ़िया अगिया लगावतिया है। इहे मन कहत है, एकर जय बार पाक है, उज्जर उज्जर खोपड़िया में देखातिया, खोपड़िया का उखाड़ के दी बहाय के चली पहुंची। एक हमार जियरा जार देबा, ऊपर से हमारे के चढ़ के लतिया उबो भाई, और तौने काटे से मार कर हिया टूट डाई बाटी। अरे डोइर बुढ़िया बा, हम का बता दे का मारी डाई एक रोज में। अरे बड़की जिज्जी, अब हम का बताई, का बताई, सही में हमसे सुना सुने ना जाता है इनके बूढ़ा के जौन ये हमार तोहार तीन जनी के बुराई बतलाती है चटकीला से। मुला चटकीलिया एक बात का सही, हमार तोहार तीन जनी के वास्ते बूढ़ा से बुराई त ना करती है, भले ना लाई गई बड़की जिज्जी चटकीलिया का, लेकिन बुराइया त ना करती है हमार तोहार तीन जनी के। ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी, हम तो यह मनाई तक बूढ़ा का एकई टंगरिया टूट जात तो बैठे बैठे वही खटिया पर हगती और मुतती और हरदी माठा पीती तो भले रहत है। मुला बच गई है तक हम। हम तो कहन गई बूढ़ा काम से। अब थोड़े देर पई रह दे बड़की जिज्जी लदी रहा नहीं को पर। यही के ताई बड़की ललका जिज्जी और बड़की जिज्जी हम उठौबे नाई भन। जान के कि बूढ़ा परी रहा वही तरह। अब बहिनी का करी, ई तो हम बुढ़ियावा के लगाए आएन कि बुढ़ियावा चलते सथवा लइके हमहू का दलिया भतवा खाए आइत। बूढ़ा हमरे दुआरा पर लड़िकवन का देखतिया है, ऐसे बूढ़ा के सथवा ना गएन। आई तो बुढ़ियावा लागत है कोपे के हमरे ऊपर का जाए का न जाए। अकेला लागत है हमका जाए के पड़े का? अच्छा हे चटकिलिया, तो का करे आई ऐसा हिया? का करे मैं जलत नोन छिटके आई रही सी? चुप्पे भाग जा हमरे घर ते, चुप्पे जे भाग। आवत हुई हमरे पतोहन से परपंच बतलाए का तू? हमरे घरे आज के बाद देखाने पर उतनी बात है, नहीं ठीक ना खाई बस। ए बूढ़ा हे, अपने पिछवा तनिका देख लिया, तब फिर परपंचवा बतला चटकीला से, जानियो? का करा चटकीला तोहार वाली करबे ना भाई, तोहार वाली खातिर खुशी रह तू, ऐसे भगौबू है चटकीला का तू। बूढ़ा टूढ़ा, तू कम ना है ना, तू हमही का मारबो भाई, तौने पुलटा काटा, सब मिला हमका चढ़ के लतिया दी, हमही का मारू, हमही का तौने अपना चटानी हो का, हम तो चटानी मेरे घूरे पे लाग हुए, जोन लाग हुए ना, बूढ़ा टूढ़ा नहीं के। अरे मोरी मैया, ई तो मोटकी भतार काटी न जानी कहाँ खड़ी होइके सुनत रही। जौन मनई का देवलिया के कान रहत ना, तो देवलिया के ना, मनइवन के कान रहत, देवलियन के ना। ई देवलिया के अरिया जौन है ना, कवही लइके खड़ी होत रही, कवही लइके खड़ी रही, तब तो सुनिस। हम केहू से कुछ बतलाई ना, इनके सब जनी के मारा कि बतलाई ली। हाँ बूढ़ा, हाँ, जैसे तू आन के दुखरा रुआवत हू चुप्पे चुप्पे, ऐसे सबका सोचत हू, तू ना रो, तू आन के दुखरा, तू तो रुआवत हू। ए बड़की जीजी, आज बूढ़ा का छोड़िउ ना, आज पाई गए, आज इनका धोई दू, देखी तो आज बूढ़ा का कइ लिया थी। बड़ी बूढ़ा आन आन से बहुत अपन तो हम आता तीन जनी परपंच बतलात ही जौन ये, इनके पेटे दाना नहीं पचत। एक थरिया भात खा ले, ओका हजम कर दई है। बोला बात ही ना हजम हुए बूढ़ा टूढ़ा के। आज का छोड़ी ना, आज का रगड़ डावा जा, चल तीन जनी। मैं दोपहरवा कम पटकी गई, ये जनी और पटक दीन जा, मरिन जा, छुट्टी मिल जाए। सही कहतिया हो ललका जिज्जी, बतिया तो तू सही कहतिया, बिना एक आध ना पाई जाइए तो ये सही हो जाए, फिर बोलिहैं ना ये, फिर इनके बोलती बंद हो जाए, नहीं तो ये चपर चपर, चपर चपर इनके मुँह चलाई करत है। बूढ़ा टूढ़ा का। नहीं तो अब हो बूढ़ा, अब तोहार एक ही टंगरिया तूर दिए बा, तो वही खटिया बैठे बैठे हरदी माठा तुम्हें पियाउब, अब तोहार सेवना करत भले रहे, तू परपंचवा करत छुट्टी पाए रहबो, आन आन के घरे, लेकिन का आन आन के घरे करबो? तोरे तो घरे से मेहररुए आवत परपंच करे, तोरे घरे से पहुँची रहत ही मेहररुए, तुम्हें जाए जरूरत ही नहीं रे बूढ़ा टूढ़ा, जने उतर दे रहा तू, बांटे नहीं यहाँ सबका, तो ना जाबो एक दिन दो दिन तो आइए, ये तोरे घरे तुसे मिले, कि का बात है बुढ़िया काहे नहीं आवत रही, आवत रही तो नहीं समाचार लेके आवत रही घरे के अपने पतोह घर के। यही बहाने आके घरे में मजा लियत रही हमरे घरे के, हमार सबके मजा न पाई है, तो वही जरूर घरे मजा लिए। ये तो हैया लिए। तू बूढ़ा, तू बूढ़ा मुर्दा ही कुल्हाड़ी काटे वाली है, मजे मजे काटे के मजे मजे काटा बूढ़ा टूढ़ा तू, तू कम ना है ना, महा डाइन बुढ़िया बाटू तू। हे मोटका ना, हे मोटका ना, जहाँ तक का बोलित ना, हुआँ तक का तू चुपाइन मार लिहू बस। तू बहुत सीधा के फायदा उठा ले बाटू भतार काटा। ए आई बाटे जुल्फा घूंघटा हा, मोटका ना कुआर से लड़े। घबराओ ना बेटा, सब बिहान तुसे बताई थे तीनों जनी के। जब से हमरे बनवारी बेटवा चला गए, गोहूँ सोहूँ कट गया, तब से तोहार बहुत ज्यादा दो तीन दाएं मारी बांसे से उठा उठा, तोहार सबका दिमाग सुधर गया रहा। लेकिन ये मोटका ना फिर चंगे हमरे चढ़ी है, काहे घबरा नहीं है मोटका ना, तुका फिर तुरवा दी, तो तू सही हो जा। बिहान तो फोन करके बताई थी, चिंता ना कर मोटका ना, भतार काटो तू। का कह ले ये बूढ़ा तार बेटा, का उखाड़ लई है, जा बता दू। हम उनका ना डराइत। ये एक दाएं मरिए चाहे दू दाएं मरिए, हम मारे के ना डराइत, ठीक है? मरिए तो हमहू सबही मारब। एका समझ लिहू। बहुत तू डरुआऊ ना डरुआऊ, बहुत डरान हम सबही। अब ना डरुआऊ तो कहूँ जा पाऊ, बूढ़ा टूढ़ा, काहे घबरानी हो तू? सीधे के मुँह कुत्ता चाटा थे, जानी बूढ़ा। अब हम सीधी बहुत रहन, अब तुमका देखाउब टेढ़ होइके कैसे के तरी टेढ़ यही हम। हवानी पारे जाए, नहका हम इनके घरे आए के फंसेन। का करे हियाँ आइत वाला, का करे दुनिया भर के परपंच बूढ़ा से होता त का करे सब जनी औती हियाँ कुकुरन के ना धूकती। ए, नाही तब। पहुँचे ना आइन हम हियाँ, ना जानी कौनी सैती, ना जानी कौनी सैती दहका चलिन हुए लाग। ए, अरे अम्मा, कवन धमाका फाट पारा? तू हरदम भौजी हन से लड़ाई ठाने रहत हू। का है बतावा? काहे लड़त है अम्मा भौजी हन से? अरे यार रूपा बिटिया, तुहाँ का देखाई पारे से कल मुहिन से का लड़त ही, हम काहे इतना लड़त ही? तू ना जानबू, तू आजकल घुमाइन में तोहार दिमाग लाग है। रूपा बिटिया, जानियो, सारा दिन तू घूमत हू, सारी रात घूमत हू। यारी 9-10 बजे घरे अउबू, ओके पहिले घरे ना अउबू। न जानी कौने बिल्लाई चली जात हू घूमे टहरे। जानियो, तो का जानबू घर मा का हुअत है, का खिचड़ी पाकत है रूपा बिटिया। चाहिए तीनों जनी हमका मार के कहूँ गाड़ी लिए, मुला तुहसे कौनो मतलब ही नाही रहत है। ओ रूपा बिटिया। हाँ? अरे अम्मा, कवन महाभारत युद्ध चलता है घर में, हम न जाने पाएन। और गजब ही है तीनों भौजी, तू का मारे वारे के धमकी देती है अम्मा। तू तो गजब ही है भौजी। हमरी अम्मा का अकेल पाके का हुआ मारा यहाँ का? हाँ भौजी, ई का न जाने हमारा अम्मा अकेल लिया भाई, हम हुआ ही। समझियो कि नाही समझियो? अरे मोरी माई, हम तो जानबे ना भइल बहिनी, घर लुटरी भाई यही है। ई तो घर लुटरी आई हो। ए रे ललकी, ललकी, ई तो घर लुटरी आई है बुढ़िया तरफ से लड़े। अब चला माई बिटिया हो गई, अब लड़ो कुल कटो, अब लड़ो मजा आए, अब आए, आ गई घर लुटनो, अब घर लूट है। अबहीं तक का गए गाँव में बवंडर भरे रही सारा दिन, अबहीं के चली है रात की। ए बड़की जिज्जी, तू ना जानतू, ये जब जाइए जाना तू कब जाइए, ये जब साफ करे सब चापर करे बाहर के, तो वही लागे ससुरे जाइए। हमें तुम्हें तीन जने के बहारी भुईं पे बैठाए दइहे एकदम से, तो वही लागे जाइए। हमरे तोरे तीनों जने के मर्दन के कमाई खाए खाए इनके नैहर छोड़े के नाय मन कहत है। ई नाहीं कोनो के साथे बियाह कैले रहे यही। हम तो तीन जने कहूँ भाग चला, चला जाए। ओकरी ताई नाही ना, बस कमहिए खाए के ताई बाटी। ये घर लूटा ना। अच्छा हे भौजी, आ जबान संभार के अपन बात की का जान लियो, नहीं तो ठीक ना खाई, जान गयो कि नहीं? अम्मा का ना बनाए रहू, अम्मा का बोलत है, अम्मा सुनत है बैठ के गुटुर गुटुर, हम ना सुनबे का जान लिहू, हम तोहर कमाई नहीं खात ही, ये तो बोलू जिन, एका जान लिहू, जवन बोलू, जब बोलू, बियाह गवन ना भर, अपने ससुरे आवे जाए लागेन। हुआँ तोरे हम लाते तारे ना रहत है, ललौड़ी चरिया तोरे लागी है, जान गयो कि नाही? बतावत है, तू ही जा पाए नैहर में अपने भेसुता बियाह कइ लियो, का करे हमका कहती है, बियाह कइ लियो। तू ही जा रहे ना जा, तू का करे हियाँ आई बाटू, शकल देखावे आई बाटू हमका तीन जनी। हाँ, नहीं तो का करबी रे? का करबी रे छुतेरवा ते? ना मुँह में सबके बंद होए, ना जबानिया सुधरे, का कर लेबू तू महतारी बिटिया वहाँ? कैसे मरोबू? अपने भैया से, अपने मनसेधू बला के मरोबू। जा बला ले जाके बला को, जानी? इतना डराई तो नहीं, इतना डराई तो चूंटी भी ले ले घुस जाई, तीनों मिला। समझी? देखत या रूपा बिटिया, देखत या इनके मुँह कैसे चलता चकर चकर, कि तही मुँह मारी अब 50 चप्पल निकार निकार अब। अब इनके मोटकनों के मुँह जौन है बंद होइ जाए, भतार काटो के। एके मोटकी भतार काटे के मुँह के आगे मुँह ना हारत। एके मुँह हार जाए, बहुत तीखड़ी है लड़ाई झगड़े में। हमारा बूढ़ा चप्पलवा निकाल बताई अब तोहार हम। पहले चप्पलवा निकाला तो तोहरे परे तो हमरे परे। आगे निकारब ना पाछे छोड़ब ना तुम्हें, ये तो बता देता है। आगे लागब ना पाछे छोड़ब ना। समझे रहो, इतना सोच समझ के तुम्हारी बिटिया लागियो, नहीं लागियो ना तू। वाह रे कंकालियो, वाह रे कंकालियो, आज हम जानेन के घर के झगड़ा भगवान ऐसे हुआ था। जहाँ दुइ चार आहे घर में करी, हम ही भले, यही भले अकियल करत ही, 2 मिनट लेट ही करी था, लेकिन एक चैनी तो छुट्टी नहीं है हमें। भवानी के जाए, इनके घर के तो दहकच्चर हमसे देखा देखी नहीं जाती है। देखत हा, हुआ तो सबेर, हुआ संझा, कौआ बड़ियारी पर से नहीं उतरे पौते, कच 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 लाग रहा था इनके घर।